बतासा लुटाई दिया वही अंगने में। ओहो, खूब लहरियान ही, बहिरवा तक अवजिया जात है। हाँ, तो काहे ना लहरियानी, खुशी की बात है। का होई गा हो? तू जानी नहीं पायो? हम्मे कौन जरूरी है जाने का, यहाँ तहार खुशी हो, तहार गम। अपना लिहार हमसे नाय मतलब रहत है, कोनो बात हमार तू मानत ही कि तहार बात हम मानी? हे भगवान, हमरे भैया के जड़ुआ लड़के भइन है। कहिया हो? कलिया। कलिया? तब? हमरे लगे तो फोन नाय आवा, तुमका पहले खबर होइ जात है। तब हमरे लगे ना आई, हम नंद होई। अरे भाई, नंद हो तब जाओ हुआँ सोहर गाओ, यही से कनवा याद करत हो? तब का? तो याद हो एको कड़ी? याद होइ गा पूरा, अब जाए का गाय खोपे, ठीक है? सोने के थरिया में जौना बनाऊ है, यह गाना आई, एकरे अलावा कोनो नवा रीत रिवाज के गाना तोहरे ना आई। तोहरे तो बहुत गाना आवत है, ज्यादा बोलो ना, गुस्सा लागत है। काहे गुस्सा लागत है? और एक बात बताई दी। हाँ। अब की हमें ज्यादा रुपया दे के भेजो। कहाँ? हमरे नैहरवा, और कहाँ? नैहरवा तू का करे जाबो? का करे जाबे? हाँ। तोहर दिमाग खराब है का? नहीं, दिमाग तो हमार सही है, खराब करबे ही हो। खराब नाहीं करबे हम, पैसा दे दियो, बस बात खतम है। रे चलो, हटो, हवा आवे। हे, हे, सुनो तो, और तू नट्टवन घर तैयार है, ओहे में तू नहीं चलबो का? इतना खुशी का बात है कि का बताई, इतना नेक चार मिली कि का बताई, अब इतना दिन के बाद लड़का भा है। अरे तो पहले ले जाए बोला था कि पर ही कितने तक। हे भगवान, पहले से धूमधाम करा जाए तब तो मिली। अरे तू जाओ धूमधाम करो, उन्ने सारे इनके बिदाई देना ना आटा से तब हम नेक चार दे पिए। अब चलो। की दी है हमार भाभी सोने कंगन। ए, कंगन ना है, वहाँ सोने खार देते हैं, तू हटो। और भैंस वैस दे दिया, जितना खर्चा करबो उतना दी है, दिमाग ना लगाओ ज्यादा। एक चवन्नी हम ना दे पाए, समझ में ना आवत है ना? तोहरे अटत ना कहियो, दिमाग खराब। अरे अटत है, हम भाई घरे में ना जाब, जाओ। घर में ना जाब, ये आदमी हमेशा दिमाग खराब करे रहत है। ए भाभी, तेरे खाना निकालो तो। खाली दिन भर तोरे दोनों जने खाना खाओ और कुछ ना बिलगात है, ठीक है? का भड़की हो, का हो? जाओ निकाल के खाई लो, हम ना देब खाना वाना। मने भावा का, काहे भड़की हो? हमरे नैहरे हमरे भाभी के लड़के भइन हुआँ, हम मजाक है। और तोहार भैया है, एको रुपया दियत ना है। अरे तो उनका गुस्सा तो हमरे ऊपर उतरबो। गुस्सवा तुहूँ वैसा है, उनहूँ वैसा है, ठीक है? तो कहिया भवा? कलिया भवा है। तो तुका आज ही जाए कौन जरूरी है भाभी, 12 एक दिने जाए। हमरे भाभी के इतना दिन के बाद लड़के भइन है तो हम खुशी मनावे न जाई? लड़के भइन है मतलब कई ठो? दुई ठो भइन है, दुई ठो। का का पैदा भा? दोनों लड़के हुए। तोहरे भैया बहुत मेहनत कर डाली। तोहरे बहुत मजाक सूझा था, दिमाग खराब करे रहा थे। तब का करी, तोरे को बहन तो है ही नहीं, भाभी तो उन्हों ना मजाक करी। उन्हों ना मजाक करी। और उन्हें जाके समझाए दो कि पैसा दे दे हम सीध कायदे से। और सुनो, सुनो, जितना पैसा खर्च करे हैं उतना मिली। हमें ना लागत है भाभी, वह तुका देखो हम लावेंगे ना, तब से भाई तोरे नैहरे गए ना, 20 रुपया दीना हमार खून खोल गया। 20 रुपया न दे, हमार बप्पा कह रहे कि 500 दिहन है। 500 रुपया तोहार बप्पा ऐसे निकाली ना, समनवा खाली दिखावत रहे, ठीक है, ओकरे बाद में ऐसे कह के वैसे हाथ में चुप्पे पकड़ा दी। हमहू बहुत खुश रहन कि बुढ़ऊ 500 रुपया दे, लेकिन जब आए यहाँ रस्तवा में तेलवा डलावे लागन टंकिया पे यहाँ, तो हेरी थे 500 के नोटिया कहाँ गए, लेकिन रही 500 के तब तो मिली। एक बात बताई दी भैया, तोरे दोनों भाई के ना बेइज्जती करे खूब आवत है। बेइज्जती ना करी। अपने बहिनिया कितना दिया था तू? के? तू ही। हमार बहिनिया बहनोई जब आवत है तो पूछ लियो, और नहीं तोरे सामने देखत है ये, तब देखित ना कुल करित है। जाओ, चला जाओ, उन्हें समझाए दो कि पैसा दे दो, हम चली जाए, नहीं तो करकच करे रहबो, खाना पानी दियब ना दोनों जने के, जाने रहो। पहले निकाल दो भाई, खाई लियो, ओकरे बाद समझाई थी जाए। हम नहीं जाए निकाले, जाओ निकाल के खाई लियो। ई तो कौनो बात ना हो। हाँ, तो ई कहो कि पैसा देवाई तो हम दियब खाना। हाँ, देवाई। हाँ, ठीक है। हाँ। अरे, इन्हें नैहरे जाए का कि मने वहाँ कहूँ जंग लड़े जात, बहुत खून खराब है वहाँ। बहुत तेज दिमाग खराब है, ई मेहरारू अपने मन के होई गई। बताओ, खाने नहीं बनावत ही। ए भैया। का हो? हम कहत रहन ना। का कहत रही हो? यार, हम बहुत कचान जाए थे तोहरन से। अरे, तू का कचान जात हो यार? यार, तोहरे लगे आना, तू भड़का, उनके लगे जाए तो मैं भड़का। तो हरामी वैसे है ही, भड़के लायक कामे करत ही तो भड़कम ना। अरे, तू बतिया पहले हमार सुनबो। का बतिया? जैसे ससुरिया में यहाँ बरही ठनाए, जान पाए हो ना? हाँ, तो बरही ठनाए, वही करती तो मुँह फुलाई, खाना नाई दीसी आज। तो हमहू नाई दियत रही। तो? अरे, अब दे दीन कौनो मेर। अरे, कौनो मेर दे दीन, या तू खुद निकार के खाए हुई, हमार तो आदत है ना कि हम अपना निकार के खाब। नाही निकार के ना खाए ने, बात हमार समझो। जैसे ससुरार में यहाँ कहत रही कि अब की भैंस देख कहनी। अरे यार, भैंस ना है, वो पड़वा दे देहैं सारे, इतना हरामी है। देहे, मनबो हमार बतिया? का मानी? दे दियो रुपया पैसा, जैसे जात ही तो दे दियो, 2-4-10 हजार रुपया दे दियो, खूब उड़ाई लिया अच्छा। और जब ना देहें तो हमरे ऊपर भरोसा करो भैया, हम जाब उनके भैंसिया खोल के लाई। अरे यार, जैसे तू भैंसिया खोलबो ना, बस चोरी लगाई देहें तोरे ऊपर, कहिहें कि हमार भैंसिया चोराए ले गए हैं फलाने, तब का करबो? यह बात सही। अब पहचानत है ये है। हाँ, हाँ। या तो कोनो तीसरा भिड़ाई के तब खोलवाओ। हम तो कहे थे ना भैया। हाँ। वह जौन अबहीं बच्चवा नाहीं दिहिस उनके भैंसिया। हाँ तो? खाली वह छोटकी पड़िया बगले भैंसिया अपने चली आई। ओहो, दिमाग तो बढ़िया लगाए हो, लेकिन तो नेक चार में कुल बहुत नाप तोल के दियत है। अगर 50,000 लगाए हो ना, हाँ। तो 50,000 से बस 2-4 हजार को फालतू देहें, इससे ज्यादा ना देहें। अच्छा चलो, एक चक्कर जैसे अब के जाने पहला चक्कर लड़कवा भवा तो दिए। अरे दिए तो दियबे करिहें, लेकिन तुम्हें भरोसा नाहीं है। करो भरोसा, एक चक्कर करो, जैसे अब नवा नवा बहिन लड़के पैदा भे, वो दुई ठो पैदा भे, तो क्या सारे ज्यादा खुश हो जाए, दे दिए। दुई भैंस दे सकत है? अरे दुई ना देहें सारे, एक ठो देहें, जौन खूब जबरदस्त देखात ही, कम से कम लाखन रुपए के बिकाए, वह लिया जाए। तो एक बात सुन लियो भैया। हाँ। ज्यादा रुपया खर्चा ना करब, बस वह चार ठो रंडी ले जाब, हाँ। ऑर्केस्ट्रा करवाई दे, बस ज्यादा से ज्यादा 15,000 में बुक जाई। हाँ। 40-50 हजार के भैंसे मिल जाई। बिल्कुल मिल जाई, उनके तो कुल भैंसे हैं जौन 50,000 से ऊपर कहीं। तब ठीक है, बस और का, वह कह दी कि ऑर्केस्ट्रा करवाई थे और चार पांच ठो लौंडियन के यहाँ नचवाई दी, डीजे लगवाई के, बस काम खत्म। हाँ, और गोला लेके जाओ बड़का सना वाला, 25-25 रुपए, पाँच पाँच का 11 ठो ले लियो। अरे, उ नए दुखी चच्चा के यहाँ दे दिए हैं। हाँ। और ओकरे बाद में यहाँ कह दी कि तू भैया गोला दाग दियो, बताई दे मनिहार लेके आए हैं। वो बात सही। हमें सत्यार घूमता है ससुर। 100 रुपया दे दियो। 100 रुपया दे दिया बापन। बात सही है, तो एक काम करो, पैसा उन्हें दे दो, गुस्सवाओ ना, नहीं भाई, अब्बे ना जाए पे है ना, और कहूँ ना दियो तो करकच कह दे, और टोला पड़ोसी अपने जान तो कितना खतरनाक है। अरे, वो गुस्सान है, यही अब जाई थे, मनाई थे, दिमाग ठीक है। पैसा दे दियो, नहीं टोला पड़ोसी कहूँ जान के बड़ी बेइज्जती। अरे, अब जाई थे, जाई थे, अब जाई थे, जाओ। हम टेंशन में रहन हो, वही कुल लेके। बे, वका सब छोड़ो, जाओ, हम जाई थे बाजार। आज खाना वाना कुछ नहीं बनाई, दिमाग खराब कइके धरे हिन। का हो? खाना वाना आज ना बनाई कुछ। तो हम बनाए खाई ली? हाँ, बना के खाई लियो। बहुत खुश नजर आवत हो, का बात है? अरे, वह कहत रहन कि नैहरवा चली जाओ अपने। ये कैसे आज पूरब से पश्चिम हो गए भगवान? नाई जानत हो भाई, सोचे विचारे तो हम कहन कि ठीक है, खरती बोलत हो, रिश्ते में यहाँ दरार पैदा हो जाई। तो कितना दिए थे पैसवा? पैसवा कितना चाही? कितना चाही? हाँ। 15,000 रुपया चाही। 15? हाँ। जा, कुल बजट हम बनाए हैं, 15 का हो तो 20 लेके जाओ, और ओकरे बाद में यहाँ हम तो कहते कि खाली खर्चा पानी ले जाओ, ऑर्केस्ट्रा करवाए देते हो। ऑर्केस्ट्रा करवाई देबो? अरे, हुआ गौवा भरे में हल्ला हो जाए कि बुआ लड़कवा के ऑर्केस्ट्रा करवाई। हाँ। तब आओ। तब तो ठीक है, तब खुश हो जाए और देखो नेक चार कितना मिली। नेक चार जौन मिली, लेकिन ओमन ई जान लो कि आधा हिस्सा हमार लागे के चाहिए। अरे जौन मिली जौन तोहरे रही, अरे चाहे हमार रहे चाहे तोहार रहे, बात एक है। बतिया तोहार सही है, लेकिन जौन ज्यादा कुल मिली, ओमन तो हमार रहबे करी। और जौन जैसे नाचू ओचू मिली ना, उहू में यहाँ मैं आधा चाही, लालच ना किहो बादी में यहाँ। तो कितना ललचाहा हो, हम नहीं समझ पाइत है। अरे यार, तो पैसो हम लगाए थे तो लालच के गाँव वाले करे जी हैं। नहीं तो हम खाई लिया। अरे नाई खाई लेबो, चलो गुस्सा शांत करो और पैसा तोहरे मोबाइल पे हम मारे दी थे। गूगल पे चलत है तहार की बंद होई का? चलत है, मार दियो। हैं? मार दियो, मार दियो। तो ठीक है, मारे दी थे और का, लेकिन अब खाना वाना बनाए खवाई दियो, हैं? हाँ ठीक है, बनाए खाई देब, लेकिन अब रुपया कम ना करो। अरे नाई कम करबे यार, जौन बताए जौन दे दिहन जान लियो। हाँ ठीक है। तो जल्दी बनाए के लाओ, हैं? हाँ ठीक है, ठीक है, जाओ।